जय राम जी। अरे मोहित भैया नमस्कार। और? बस ठीक है, सुना है तू मोबाइल ले वाले हो। बा यार, बप्पा हमरे लइ नाहीं देत है मोबाइलिया, कहा था गन्ना बिकाई तब लेबे। गन्ना बिकाई? हाँ। बा, हम कहे ना हमरे बप्पा के आदत जुड़ते गन्ना उन्ना बिकान, तैसे लेके ओप्पो के मोबाइल दे। अरे सबस बहुत जबरदस्त मोबाइल है। आज जाइत है, आज मिलब उनसे बप्पा। अब आज जाइत है अब। चलो ठीक है, कहाँ रहे हो तू? बस ऐसे जाते हैं शुक्लागंज बाजारी के यहाँ, तो ठीक है, ठीक। देखें तो मिल ली। ठीक है, अब चलते बप्पा के लिए, उनसे कहीं मुझे मोबाइल चाहिए। अच्छा, ठीक है, ठीक है। लड़के काम करे लायक होइ गया, आवे नहीं कि खेते काटे भर गेड़ पाती नहीं किया है। बप्पा। कहाँ रहे भैया? अरे गेड़ निकि आवत है। मने तब का करी, पशुयन के ना चारा कोयर पानी चाही भैया। तो हमसे ना बतावे के चाही? तुमसे का बताएं, चार चक्कर जब तू सुनबे नहीं करबो तब ना करी, मर जाए भूखन हुए पशुए। अच्छा बप्पा हो। हाँ बोलो। ये तो काम रहा। हम जानी तो कमवा रही तब तू अइबो बप्पा बप्पा करबो, का काम है बताओ? वो इनके सबके बप्पा मोबाइल ले दीनी। के के बप्पा मोबाइल? मोहिते के। मोहिते के बप्पा मोबाइल ले दीने तो हम का करी? हमहू ले दे एक ठो। हम भैया बता दिहन कि जब तक गन्ना ना बिकाई, गन्ना बिकाई जब पैसा होई तब हम लेके दे पइबे। तो के जानी कब गन्ना बिका, के जानी कब लेबो। तो तोहरे तवाने हम ना ले देबे, जान पाए कि नहीं? जब पढ़े लिखे जाए कहो तो पढ़े लिखे तो तुका साथ ना लेबो, कब काल जा पढ़ो जाबे, और मोबाइल के बाजी लाओ, मोबाइल ले दो, मोबाइल जरूरी है तोहरे लिए आए। सभे लिहा है तो हमहू ले ली। अरे पढ़े लिखे के उम्र है, चार अक्षर पढ़ जा रो, और मोबाइल तो जिंदगी भर तुमका चलावे के, समझो? और कल क्या ना करो भैया। ठीक है। हाँ, जब गन्ना बिका जाए तब लेके दिया। ना लियो जाओ। ना लिए जाओ नहीं, ऐसे बात बात पर रिसिया चल दिए थे। तो अरे साले हम चल इनके मोबाइल लेके दिए हैं। भैया, मोबाइल तार पप्पा लेके दिहिन? ना लेत है यार। का भवा? का तो गन्ना बिकाई तब लेबे। गन्ना बिकाई तब लेबे? हाँ। आज खाना वाना कुछ खाब वाब ना आवे, देखिए भाई खेते में अब्बे ही हैं। भाई आवे दियो, कहीं से फिर एक चक्कर आऊ का। ई का करतो भैया, और कोनो काम धाम नहीं रहेगा तोहे लोग का हो? ना है कोनो काम। और खैको पनिया खायो? नहीं। अम्मा तोहर बताओ रही कि खैको नहीं खातो, का बात है? मैं मोबाइल चाहिए। मोबाइल चाहिए? हाँ। मने भैया हम कहते पढ़े लिखे के उम्र है भाई, पढ़ लियो बच्चा, हमार मोबाइलिया तो चाहे जब ले ली हो। तो मोबाइलिया रही तो ना पढ़ब? ओहो, हम ही कहाँ कहते मोबाइलिया रही, लेकिन पहले का तो अब पैसा ना है बच्चा हमार, जब बिकाई गन्नवा तब कही दे ले दियो। अब तू यही लागे जहर खाओ कि लेन दियो, लेन दियो, कहाँ से नियम जाई कर्जा काढ़ लियाई? काढ़ लियो ना। भैया तो समझाओ, तू उनके हित व्यवहारी हो बाबू, कहे हमें ना करे। नहीं, नहीं, कही थे कि भैया हो, अब कहा थे जब गन्ना बेचे तब ले लियो, तबे मनते ना है, कहते ना हमें चाहे तो चाहे। गन्ना के पैसवा ही नहीं मिलत है। गन्ना पैसवा तो नहीं मिलता होगा, तो हम जानी थे जब मिली तब हम सबसे पहले तुका मोबाइल लेके दे बच्चा हमार, और जू कल न करो, चलो खाना खा लियो, ठीक है? हाँ। हमरे पप्पा मोबाइलिया लेके जूते ना दीनी भैया, उन्हों गन्ना बेची नहीं। कहाँ जाना तो हमरे लोग के गोहूं धान गन्ना बेचे पैसा हुआ था किसान मनई के लिए, तो कहाँ ले दिए? समझा करो बच्चा, अब तू समझे लायक हो। चलो बताइए, चलो खाना खाओ, अम्मा तोहर कब से इंतजार करत थी। पाली काका। खुश भैया, खुश रहा भैया। कहाँ भैया, का हाल चाल है? अरे आए ना, तो लड़कवा कहाँ है? क्या कहे हमार? हाँ। लड़कवा तो भैया सुबेरे गवा होई कहूँ, काहे कौनो काम रहा? हाँ, काम रहा, वो हमसे मोबाइल एक ठो खरीदी रहा। मोबाइल खरीदी रहा? हाँ, रुपया भी नाहीं दीसी। भैया तो मने वो तो हमसे कह रहा मोबाइल ले दो, तो हम कहें कि भैया गन्ना बिकाई तब लेबो, तो हुन मोबाइल खरीद लिए तो। हाँ, खरीद ली ना, जब कहें कि बप्पा पूछे न अपने और खरीदे ली थे। भैया हमसे कुछ नहीं पूछी सूझी, ना हमसे बताई से, और तू मोबाइल तुमसे ली सी है, तू जानो वो पैसा दी कि ना दी, यका हमसे मतलब नहीं है। हम तो उसे कहना कि भैया गन्ना लाग है 4 बीघा, जब वो बिकाई तो भैया चलो ले देबो, तू कहें 2-4 हजार वाला। अब बताओ, ये लेके बैठ गया है, अब उनका पढ़ाई जाए जब कहते तब नहीं, और मोबाइल करना जरूरी है। हम कहते बिना फेसबुक, बिना व्हाट्सएप, यूट्यूब के चलाए उनके चैन नहीं है। जब हम कहें एक महीना वाले दे, भैया तू दिहो है, तू जानो, और वही जाने, चाहे मोबाइल तुका दिए, पैसा तोहर दिए चाहे ना दिए, हमसे मतलब नहीं, ना हमसे मांगे आयो, ना हमसे पूछ के दियो है। देखी तो कहाँ है, उनका मोबाइल हम ले लेते उनसे। हाँ, नहीं, तू जाओ, देखो, आई के घरे तो हम उनका बतइबे। ठीक है। हाँ, जो मोबाइल, अरे अब बताओ भैया ना, हम कहें 4 महीना रुक जाओ भैया, गन्ना बिकाई तब ले जब वही लागे, अब निकसा जा रहे मोबाइल खती हैं। अबही पढ़े लिखे तोहरे लोग के उम्र है भैया, तोहरे लोग पढ़ लियो, हम कह रहे हैं भैया पढ़ लियो, ले देबे, 4 महीना बाद ले देबे, गन्ना बिकाई तब ले देबे। लेकिन अब तुमसे लेके उधार बैठ गए, चलो कोनो बात नहीं है। ठीक है, मिलिए तो हम बता जाए, ठीक है? ठीक, ठीक। ठीक है भैया, ओके, ठीक। वाह रे फेसबुक, बड़ा मजा आवत है दोस्त, इतना मजा आवत है चलावत में यहाँ। अब बप्पा हमरे तो खरीदे न, वही नहीं लियत है। कौनो में लई लिहने बप्पा हमार ना जान जाए दादा, जान के तो हम मार डारा जाबे भैया। ये का होए भैया? बप्पा तू कहाँ रहे हो? कहाँ रहे? ई बताओ, ई मोबाइलिया के के हुए? एक जने हमार दोस्त रहे, उन्हें दिहिन ही। दोस्त दिहिन ही? हाँ। दोस्त दिहिन ही कि उनका संदीप से नहीं लिया तो उधार कर्जा? कर्जा। नहीं, जब हम तोसे कहेन कि 4 महीना बाद तुमका मोबाइल ले देबे, जब गन्ना बिकाई, तो तोहरे रहा, ऐसे नहीं रहा है, उधार ले कौन जरूरी रहा? अरे, तब ले लिहे ना, बिकाए गन्नवा तो दे देब ना पैसा। बन, कमाए जाता तू दे देबो, कमाए जाता। चलो बताई, ओकर जेकर मोबाइल होता का वापस की का मोबाइल वाली उठो। चला ले और बेचारा मने गरीब मने ओके लेके गए हमें मोबाइल तो खा के यहाँ। चलो बात है, क्या हो, जाओ। संदीप। हाँ भैया। लियो भैया अपन मोबाइल। का मोबाइल न लेबो? बप्पा हमार भैया बहुत मारिन ही, देहिया भर हमार टूट गा। और कहते मोबाइल जेकर हुए तेकर दे दियो। तो हैंग करे लाग भैया। या कई दिन चलान बाद हैंग करे लाग। नहीं भैया, ले लो, हम ना ले मोबाइल, हमें रुपया दे दो भैया। तो रुपया उपया वही ना मिली। ई का है? अब भाई गन्ना उन्ना बिकाबे नहीं करा है। गन्नो नहीं बिकान, तो हम गन्ना बिका कोनो वादा ले, तो कह रहा हम 2 दिन में दे देबे। तब ना लियो तो पैसा वैसा भूल जाओ अपन। काहे भैया? तो का करे दियो रहा? हमें तो रुपया चाहिए। अपन मोबाइल पकड़ो। ठीक है, लिया तो लेकिन अबे कब्बो करे ना ये मेरे कोई दूसरे के साथ। हाँ, हाँ, जाओ यार। जाओ यार। का करे दियो रहा? का कह दियो रहा?